अरे बड़का दादा, सुनेन है एसी लइके आए हो, लगवाए हो घरा में। हाँ हाँ रे कलुआ, बैठ बैठ। देख इतना ठंड ठंड है, एसिया आन के है, तबे तो इतना ठंड ठंड बा। बैठ, तहूँ एसी का मजा लइ ले। अरे बड़का दादा, यह एसिया में से हवा तो नाहीं आवत है, पानी टपकत बा। अरे कल्लू बेटवा, तू का जानो, अब्बे देखो थोड़ी देर में पूरा कमरा ऐसे एकदम चिल्ड कइ दी, एमा से हवा हवा नाहीं आवला बस। फिर तो बड़का दादा, हमरे लोग का फ्रिज चलावे के जरूरत नाहीं है। फ्रिज का सारा सामान यही कमरा में लाके रख दी कि पूरा सामान ठंडा होइ जाई। कहो झिनकुक दादा, ये हम का सुनित है कि तू घर में एसी लगवायो है? हाँ हाँ बड़की अम्मा, बड़का दादा एसी लगवाए ना, आओ बैठ के तू हवा खाए लेओ। चलो अच्छा ठीक है झिनकुक दादा, यका तू तो ले तो आए हो, लेकिन यका चलावे से बिजलिया के बिला जवन आई, ऊ के भरी? अरे झिनकू क माई, तू काहे टेंशन लियत हियो? अब हमें बिजली भरे के टेंशन नाई है। अरे काहे, तोहरे बहनोई के नौकरी लग है का बिजली विभागवा में कि तुहे टेंशन नाई है? अरे नाई झिनकू क माई, तू काहे इतना रिसियात हियो? अरे हम बिजली के इंतजाम कई दिहे हई। पिछोरमा जौन लइटिया गए बा अपने तरवा, वही में एसी क तरवा लइ जाके जोड़ दिहे हई। अब आराम से एसी क हवा खावा जाई, बिजली के बिलो नाई भरे के परी। अरे चलो तब तो ठीक है। अरे ठीक टाइम पे आई हो ललका बहनी, आओ आओ बैठो, तुहें एसी का हवा खिलाई। अरे नाई बड़की जिज्जी, बड़कनू क समनवा कैसे हम बैठब? उ तो सुनन तोहरे घर में एसी लाग गए बा, तो हम चली देखिया एसी कैसन हुआला, घूमी के आई जिज्जी के यहाँ से। यह देख लियो, हमरे पिछवा दिवलिया पे लाग है। आ तुहें का भा, कुछ ठंड रूम में महसूस हुआ था कि नाई? अरे बड़की जिज्जी, हमार करेजवा एकदम ठंड होई गए देख के कि कितना नीक काम किही जिज्जी कि अब चली आवा करब, गर्मी नाई लागी। और कितना एकदम हथवा गोड़वा ठंड ठंड, गर्मी तो पता ही नहीं चलत बा कि गर्मी बा। लेकिन हमरे ई नाई समझ में आवत है जिज्जी, यका चलावे से तो बिजली के बिलो बहुत ढेर आई। अरे ललका बहिनी, ओकर तनिको चिंता नाई है। तोहरे बड़कनू एक ठो जुगाड़ किहन, पिछवाड़ा से जौन तरवा नाई गवा खम्भवा के, ई एसिया के तरवा लइ जाके वही में जोड़ दिहन है। चोरी चलावा जाई, के देखे आवत है, ठंडा ठंडा हवा खावा जाई। अच्छा, तो नाम बड़े दर्शन छोटे, चोरी लाइट से एसी चलाई जाई। अरे नाई नाई जिज्जी, बड़ा नीक काम किहू है, बहुत नीक किहू है। अब एकर शिकायत करब तब मजा आई, बड़ा एसी चलइहैं। अच्छा चलित है जिज्जी हम। अरे, ये हमरे घर में पुलिस कैसे? का साहब, कहूँ रास्ता वास्ता भूल गए हो का? केहू घर बतावे उतावे क है? हमें एड्रेस पूछने की जरूरत नहीं है, हम सही जगह पे खुद अपने आप पहुंच जाते हैं। तब चलो ठीक है, बताओ कैसे आई है यार? हमें कुछ लोगों से पता चला है कि आपके घर में चोरी बिजली से एसी चलाया जा रहा है। अरे नाई साहब, ई सरासर झूठ हुआ, कौनो सारे बझाइन है। ई कौनो जलनखोर होइहैं जौन हम्मे देख के जलाला। और नाई तो हम अपने घर के पूरा लाइट और एसी कुल एक नंबर लाइट पे चलाई ले। तुम्हें विश्वास ना हुए तो चेक कर लियो। का कहे दहिजरा क पूत, एकर मतलब तैं हमसे झूठ बोले, और ई बिजली के बिला जब आई तोहर बाप भरिहैं गौसिया मई से। दहिजरू के पूत, तू तो कहत रहे हो पिछवाड़ा जौन तरवा गए बाय, वही में एसी के तरवा जोड़ के और फ्री में एसिया चली, बिला नाई भरे के परी। और याने कह देखत है, तू कहत हो एक नंबर पे चलाई ले, एकरे माने तू हमसे झूठ बोलियो। अरे झिनकुआ क माई, तै चुप कर। अरे दरोगा जी, ई निरहुआ के चोरी पकड़ी गए। बताओ, ई कहत रहा एक नंबर पे चलाई थे, एकर मेहरारू कहत थी पिछवाड़ा में तरवा में जोड़े बाटे, एकर मेहरारू सही कहत थी, एकर चोरी पकड़ा गए, एका चलो पकड़ के लइ चलो थाने अब। अरे, तू हमसे झूठ बोल रहा था? चल चल, पुलिस स्टेशन चल, तुझे एसी की हवा में बैठाता हूँ। अरे नाहीं साहब, छोड़ दियो हम्मे, हम्मे ना लइ चले हो।